चली जाऊंगी अयोध्या धाम, हमारा कोई क्या करेगा, हमारा कोई क्या करेगा, हमारा कोई क्या करेगा। चली जाऊंगी अयोध्या धाम, हमारा कोई क्या करेगा। चली जाऊंगी अयोध्या धाम, हमारा कोई क्या करेगा। हाँ, पापा मोरा डिप्टी कलेक्टर मोरा चाचा, पापा मोरा डिप्टी कलेक्टर मोरा चाचा, पापा मोरा डिप्टी कलेक्टर मोरा चाचा, कलेक्टर मोरा चाचा, कलेक्टर मोरा चाचा, पापा मोरा डिप्टी कलेक्टर मोरा चाचा। अरे भैया हैं थानेदार, हमारा कोई क्या करेगा। अरे भैया हैं, अरे भैया हैं थानेदार, हमारा कोई क्या करेगा। हमारा कोई क्या करेगा, हमारा कोई क्या करेगा। चली जाऊंगी अयोध्या धाम, हमारा कोई क्या करेगा। चली जाऊंगी अयोध्या धाम, हमारा कोई क्या करेगा। अरे वाह, ए बड़कई दीदी, ऊ आगे कड़ी कौनी बीती है? मने गौने में बड़ी मौज आए रही, मतलब अयोध्या धाम जाब जरूर, हमारा कौनो काऊ कुछ न बिगाड़ी पाई। का बड़कई दीदी? ए बड़कई दीदी, कहाँ आइ गएन रस्तवा में यहाँ? कौन गाँव आए, कौन देश है, हमका पच्चे कुछ पता ही नहीं, बस चले चल रहेन, चले चल रहेन। अच्छा बड़कई दीदी, रामचंद्र जी का एक बार जय श्री रामचंद्र की जय हो, जय हो। ए, ए, ए छोटकी, यही मनइवा जौन ई सड़कन पे यहाँ का जानी का, हमका लगा झाड़ू वाड़ू लगावत है। इन्हीं से पूछा जाता है कि कहाँ कौन गाँव आए, भला पहुँची गए हम पंचे चलत चलत। हाँ बड़कई दीदी, देखा भाई हम पूछी थे। ए भैया, ए, ए भैया, ए, ए भैया, जौन रोड जौन चमकाए रहे, ए भैया। अरे बड़कई दीदी बोलती नहीं ना। अरे छोड़ ना बोलिहैं, कहूँ बोर्ड वारड लगा होई अबे सड़क मइहाँ, जौन बोर्ड मइहाँ लिखा रहा था, ओही मइहाँ पढ़ि लीन जाई कि हम पंचे कहाँ आइ गए ना। ए बड़कई जीजी, चलत चलत अब लाग गए भूख हमें। अब तो जौन है कि भौरा भरता बाटी चोखा जौन बनाए बनाए खूब खावा जाई रहा, अब मन नहीं करता, जैसे लागत खनवा मिले का चाहिए। हाँ बड़कई जीजी, जैसे भूख लागे, जैसे दाल भात मिल जाए, रोटी मिल जाए, साग मिल जाए, मतलब घर का याद आवे लागे। कुछ मिल जाते घर की तरह, भौरा खाए खाए चोखा बाटी जू उबि गवा। ए छोटकी, अबहिने तोर जू उबि गवा? अबे तो कई दिन, 2-3 दिन अउ लगिहैं, तो और अबहिने जू उबे लागे का भौरा आ चोखा बाटी खाए मइहाँ। आटा पिसान खातिन बांधि लावा गा रहा कि अपन बनाए बनाए खावा जाए, रुपये पैसे तो बूढ़ा दिहिन नहीं, तब फिर का खइहे री? चला बड़कई जीजी, कौनो बात नहीं, श्री रामचंद्र प्रभु से मिले जाए रहन, अपन जौन है कि कौनो बात नहीं, बाटी चोखा खात खात चला जाए, फिर का बतावा जाए। अरे कौनो बात नहीं, 2-3 दिन कष्ट कर लीन जाए, प्रभु रामचंद्र जी के लिए का अतनो नहीं कर सका जात। ये मने बरते रही रही के पूजा पाठ कर रहे हैं, हम तो फिर भी भला जौन है कि बाटी चोखा हम पंचे खाई रहन। नहीं, नहीं बड़कई जीजी, ई बतिया तो बिल्कुल सही कहे। चला कौनो बात नहीं बड़कई जीजी हो। चला फिर चला जाए, मनइवा तो बोलती नहीं ना। अउ का करिहो फिर, चला धीरे धीरे चला जाए, कहूँ बोर्ड मिली तो पढ़ लीन जाई। ए बड़कई जीजी, चलत चलत पाँव पिरा लाग, भूखो लाग गई। अउ कहूँ दुकान उकान देखाती तो एहे मन करत खाई ले, लेकिन रुपया एको हइया नहीं जेब मा। अउ अबे गोलगप्पे के दुकान है, कई तीसनी खरी के गए रहे, तो एहे मन करत रहा खाई ले, लेकिन का करी। अच्छा बड़कई जीजी, कौनो बस वस मिल जाए, जैसे बैठ लीन जाए, टिकस न लीन जाए, तब का निखार दिया है बस ये? जाने पइहैं तब तो निखार दिया है। अरे नाही, नाही, यह काम ना करे छोटका, बिना टिकस उकस के बैठे का नहीं ना। अब्बे एक बार हमें यही तना बहिनी बैठ लीन ना बिना टिकस के, तौन उनका जौन है चेकिंग करे वाले बीच रस्ते में यहाँ उतार दिहिन है। हाँ, घर तक का पहुँचाई नहीं पाइन। ई भी तो काम करे से कौनो फायदा थोड़ा रही है। हाँ, अउ बरबरान ऊपर से रहे, पैदल पैदल चला जाए भैया, हमका पंचन के कहू दुइ बातें नहीं सुना के, कहू उल्टा सीधा बोल दिए, गारी गुप्तारी दे दिए तो अनारी जगह। लियो, छोटकी निखारी जाता, भागत भागत का जनी का देख ले, सरपटाई लागे। चलो मंझिला, चलो फिर। चलिए आ दौरिया बड़कई जीजी, हम तो जाई तो हुआं बैठ के वो देखो, चापर चापर है वैसी, उठे सौताबई जाए। निखरिया माँ छोटकी, जल्दी चलो, हाली बैठा, चला वही के पास, वहाँ बैठ के सौताई लीन जाए तो चला जाए फिर। ला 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 ला। पता नहीं सामान कहाँ कहाँ रख देते हैं। अरे रामू, ए रामू, अरे यार, दही का डिब्बा तो ले आओ, कस्टमर आएंगे हमारे यहाँ तो क्या दूंगा, दही मांगेंगे तो। अरे भैया, ए भैया, का बहन जी, आप बताओ, आपको क्या चाहिए खाने में? अरहर की दाल है, फ्राई चावल है, दही बड़े हैं, सूखे बड़े हैं, प्याज की पकौड़ी हैं, राजमा है, छोला है, भिंडी की सब्जी है, तंदूरी रोटी है, गेहूं की रोटी है, मिस्सी रोटी है, लस्सी भी है। क्या क्या चाहिए आपको? एटम सेटम त बहुत है, मुला रुपया एक्कौ जेब मा नहीं न, का करी? ई तो एतनी एटम गिनाई दिहिन कि बड़ी लालच आवत है, इहाँ मन करत खाई लई। बहन जी, आप बताइए, आपको क्या चाहिए मैडम? आपको जो चाहिए, आप उधर पीछे रेस्टोरेंट्स में बैठो कुर्सी में, मैं अभी तुरंत सर्व करता हूँ। भैया, अबे हमरे साथे दुइ जनी अउ हैं, उनका आ जाए दियो, तब इठे बैठ के संताई सकी था भैया। अरे नहीं नहीं, ये रेस्टोरेंट्स ढाबा है, यहाँ पे आराम करने की जगह नहीं है। आपको आराम करना है तो उधर चले जाइए पीछे, हमारा जो पीछे कुर्सी मेज लगी है, वहीं पे बैठ जाइए। का करी, हुआँ बैठबे त खाई का परी, अब खाए के जेब मा रुपये नहीं ना। क्या हुआ बहन जी, बताया नहीं, आपको क्या क्या चाहिए? चल छोटके, यहाँ खाए पिए का थोड़ा रहे है, यहाँ तो संताए खातिन बैठा गा रहा है, यहाँ तो लागत है ई ढाबा, रेस्टोरेंट, होटल वोटल आए। चलो वैसी कहूँ बैठी चले चपरे में, यहाँ से मनई आवत जात ही। ए बड़कई जीजी, ए ना हुए तो बड़कई जीजी, ती खाई लीन जाते, बहुत आइटम साइटम इनके दुकान में यहाँ। अरे मने दुकान में नहीं, वहाँ होटल में। कहत रहे राजमा है, छोला है, और का कहत रहे अरहर की दाल है, दही बड़ा है, फ्राई चावल है, मिस्सी रोटी, और का कहत रहे बेसन की रोटी, तंदूरी रोटी, सिंपलवा रोटी, सब कुछ है बड़कई जीजी। मुआ बड़कई जीजी, भूख बहुत जोरन से लागी। अब खाना देख के रहा से नहीं होत है, अब बाटी चोखा खाए के हम अजूबा। ये बड़कई जीजी, खाए लीन जाए, खाए लीन जाए। अरे छोटका, वो बात तो तुम्हार ठीक है, अरे मगर अच्छा ठीक है, आप लोग डिसाइड कर लीजिए आप लोग को क्या चाहिए, उसके बाद बता देना। पता नहीं कैसी कैसी औरतें हैं, पता नहीं क्या डिसाइड कर रही, खाने में भी इतना टाइम लगा रही, बोलने में। वो बात तो ठीक है छोटकी, तो बात हम समझित है, मगर ई बता, रुपया तो हइये नहीं ना, ये इतना आइटम साइटम का करा जाए? हाँ छोटकी, बिल्कुल पैसा वैसा नहीं भाई अपने पंचन के जेब में यहाँ। खाबो करिहे तो फिर पैसा मांगिहे तो लड़ाई झगड़ा करिहे फालतू में यहाँ। ए बड़कई जीजी, पहिले पेट पूजा कर लियो, खाई लीन जाए, उसके बाद कौनो न कौनो आइडिया बहाना लगावा जाई, कौनो न कौनो बहाना सोच लीन जाई, कह दीन जाई ना कि हमार जौन है रुपया जेबे गिर गए, कहूँ कहूँ जेब में गिर गए, पूरी बैग गिर गए हमार जौन है, और रुपया हेराए गए। हाँ बड़कई जीजी, वही भी कह दीन जाए, मुआ बड़कई जीजी, इठे बैठ के खाई लीन जाए, आ ई तना कह के निकल लीन जाई। देख छोटकी, हमका बिल्कुल नीक नहीं लागती, तो कहती तो चल बैठ ही जाई तो भाई, दे बहाना करे से बहाना, ई महाराज छोड़ दिए तब ना भैया। ओहो, ये औरतें पता नहीं कितना टाइम लगाएंगी डिसाइड करने में। इतने कस्टमर आ रहे हैं और ये पता नहीं क्या आपस में बातचीत कर रही हैं। कहिए बहन जी, आप लोग का डिसाइड हो गया हो तो आप लोग जाइए कुर्सी में पीछे बैठिए, हम लाते हैं खाना। ए भैया, हम पंचे कुर्सी में बैठ के खाए वाले मनई ना आहिन। मने हम पंचे गाँवन के देहातिन के आहिन, जमीनी में खाब पसंद करीत है। कुर्सी उर्सी पर नहीं हम पंचन का पेट भरत है। ओहो, पता नहीं कैसी कैसी औरतें हैं। अरे पेट में ही तो खाना खाओगी बहन जी, कुर्सी पे बैठो चाहे जमीन में, जाएगा तो पेट में खाना ही। नहीं भैया, हमार जौन छोटकी कहत है, वो सही कहत है एकदम। कुर्सी उर्सी में आदन पर बैठ के हम पंचे का खाना नहीं नीक लागत है। जमीन में बैठ के भैया, ये ठे बैठ जाई, ना हुआ तो ये ठे दे दियो। बड़ी बेढब औरतें हैं भाई। चलो ठीक है, बैठ जाओ, बैठो बैठो, फिर बैठो। अच्छा, जमीन में बैठ के खाना है तो जमीन में बैठो, मुझे क्या, मुझे तो अपने पैसों से मतलब, बैठो। अरे भाई, ये सामान तो उतार दो आप लोग, ये सर पे क्यों लादे हुए? उतार दो, रख दो, आराम से खाना खाओ। अरे नहीं भैया, हाथ हमार पंचन के खाली, इनका मूड़न पर रखे रहे दिया, नहीं फिर लादे का परी। लाओ, हाथ खाली, हाथ बस तो खाए का, मूड़े से थोड़े खाए का। चलो ठीक है, मुझे क्या करना, मैं दे रहा हूँ। लो, खाना खाओ आप लोग, खाना आ गया आप लोग का। ठीक है भैया, वैसे मुँह कर लियो, खाई लेबे, तुम तो मैं मुँह तनी निहारत हो। बड़ी अजीब औरतें हैं। ये छोटकी, हमका कुछ ठीक नहीं लागत बिना पैसन के ही बीती। अरे खा बड़कई जीजी, तुम तो और बिना मतलब का टेंशन ही आतू। ये बड़कई जीजी, खाना में बड़ा मस्त रहा, मौज आ गए खाए मौज। माँ पेट भरिगा, अब ती अकल काम करी। चला फिर चला जा, देखा पीछे से वो जौन है ना रेस्टोरेंट वाले, वो निहारत है, देखा जवाब दिया बे, पैसा मांगी है। अब बहन जी पैसा लाओ। भैया, कै रुपया भाई होई गया, कै रुपया थाली रही तुम्हारी? 450 रुपया हुए हैं। मने कौने हिसाब से भैया, कुछ ज्यादा नहीं बताई दी हम, थोड़ा कम कर लिया भैया। देखो बहन जी, ये कोई सब्जी नहीं खरीद रही हो, ये रेस्टोरेंट में आपने खाना खाया है, तो यहाँ पे 150 रुपए की एक प्लेट थी, तो उस हिसाब से 450 रुपये हो गए। ला बड़कई जीजी, रुपया निकाल के दिया। देखा, मैं बड़कई जनी बैठी, मैं देती हैं, रह जाओ तुम, अब तक काम करो अपना, परसेवा मैं यहाँ निकाल के देती। अरे छोटकी, तोय तो फंसा दिहे। हम का कही अब? चुपाई मारी बैठी रहा, थोड़ी देर बाद जब पूछिहैं तो कहि दिहा पर्स कहूँ गिर गया भैया। हाँ बड़कई दीदी, चुप्पे चुपाई मारी बैठी रहा। अरे बहुत देर हो गई, ये लोग अभी तक पैसे नहीं दिए। लाओ बहन जी, क्या हुआ? पैसे दो और आप लोग जाते जाओ भाई, कस्टमर आ रहे हैं, उनके लिए रास्ता खाली करो। अरे भैया, मने का है ना, परसीवा जौन है कि रस्तवा मइहाँ गिर गया भैया। ये छोटकी तो हमका ऐसा फंसाई दिहिस, गुस्से लागत इसके ऊपर। ये क्या बकवास कर रहे हो आप लोग? ऐसे बहुत से कस्टमर आते हैं मेरे रेस्टोरेंट्स में, खाना खाते हैं और फिर ये बहाना बता देते हैं कि मेरे पैसे गिर गए। ये बहाना नहीं चलने वाला, बहुत पुराना बहाना हो चुका है। पैसे दो, वरना बर्तन धोने पड़ेंगे हमारे सारे होटल के जितने बर्तन हैं रेस्टोरेंट्स के। देखे, फंसाइन दिहिस छोटकी। तोहिन धोए घुघुट्टा ही बासन, तोहिन धोए, तोहिन आगे आगे लइके आई। भैया जत्ते बासन में निकाल दिया, बैठ के यहाँ धोई, यहाँ छोटकी यहाँ लइके आई बिना पैसन का। ए, का तू बड़कई जिज्जी, खाना तो तुमहू खाए पेट भरी के, मने बासन धोआवे तो तुमहू धोआव ना साथे साथे, हम काहे अकेले धोई? बिना पैसों के खाना खाएंगे? जितने लोग हो, तीनों लोग, तीनों लोग बर्तन धुलो, उसके बाद जाने दूंगा, वरना मेरे होटल से निकलने नहीं पाओगे। देखे बहिनी भैया बाबू लोग, मने 22 जनवरी का अयोध्या धाम यतनी आसान नहीं ना भाई, पता नहीं कौन कौन विपत्ति पड़ी जाई। देखिए भैया बहिनी, अगला नेक्स्ट पार्ट देखे के लिए आप लोग रेडी रहो। तब तक के लिए बहिनी, जय श्री राम।